पता नहीं हमार पतोहिया का करेला, खाना बनाए के लेके नहीं आई, 8 बज गए हैं। बहू, ओ बहू। काय अम्मा? हियाँ आओ। आ रहे अम्मा। काय बहू, खाना वाना नहीं बनाए को आज? बनान तो है अम्मा, 8 बजे बना भएन है। आज इतनी जल्दी काहे बना लिहो? काहे कि अम्मा, आज हमें भैया अइहैं खिचड़ी लेके। अच्छा, यही खातिर ना है। हाँ अम्मा, कहिन है खिचड़ी भेजा दियावे तुमका, और वही के साथे लड्डुओ कहत रहे भेजे का। तुम्हें खियस तो आ रहे, अबे छोटकी खियस नहीं आई खिचड़ी। हाँ अम्मा, कहाँ आई तुम्हार दुलरी, ना आई? अरे हमार दुलरी हुआ से का भवा, खिचड़ी तो अइबे करी। हाँ, पिछले साल की तरह आई खिचड़ी, एक पौवा खरीद के दे दिया है, वह हो जाए खिचड़ी। हमें खियाई है, तुम दियावे ना कुछ खाए का। हाँ, हाँ, ना दिहो। पार्सल आई रहे, देखिन ना कहाँ रखे, चुप्पे चुरा के लेके चले। ये की बार आए तो हाथे इनके तूर दियाबे। एको लड्डू इनके ना दियाबे। जब एक लड़के के दे दिहो एक ठैया, वही के लड़का कुछ कहू के ना दियाबे। अरे जैसे हमार नातिवा है, यही तरह एक और नाती है। नाही अम्मा, हमें और इनके लड़का मा जमीन आसमान के फर्क है। अब की बार अइहैं हाथ लगइहैं तो इनका बतइबे। हम जा रहे हैं अम्मा घरे, खाना खा लेवा, हुआँ रखी है तुम्हें कमरा में। हाँ ठीक, खा लेबे। समधिन से बहुत दिन से बात नहीं भे, कहते हैं भेजा दे अबे चना क साग और मूरी है तमामी, अबे तक भेजबे नहीं भई। का करे भेजे चाहे नहीं, हमें खिया खुदे बाबा टूर टूर बना लाई थे खाए भरे का। अरे कम से कम कहिन है दिए के तो दई तो देबे करती, ऐसे बढ़े कहबे ना करती दिए के नहीं रहा तो। दादी, मम्मी कहाँ है? पता नहीं बेटा, उधर घरे तो गई रहे। तोहरा मम्मी के देखू कहाँ है? मम्मी, ओ मम्मी, मम्मी हियाँ आओ। का है, काहे, काहे बुलावत रहे हो? मम्मी, मम्मी, वे गोविंद हमार पतंग फाड़ी डारिन। काहे पतंग फाड़ी डारिन? तुम कहाँ रहे हो? मम्मी, हम गएन रहा, हम जो पतंग उड़ाइत रहन, गिर के नीचे पा गए तो फारिन डारिन। अच्छा, अब इनके चरित्र बताई चले, बहुत बप्पा बन ले आज। बंटी, पता है आज तुम्हें मामा आ रहे हैं, मामा आवे तो उनसे तमाम पैसा ले लिहो। कहाँ मम्मी, मामा कहाँ जात है, ये कहन रहा 100 रुपया दियो तो 50 रुपया दे के भगा दीन रहे। देखो, कही दियो चलो मामा बाजारे चलियो, जत्ते जौन चीज लिए हुए ले लियो, तमाम पैसा दे दिया है। वैसे हमार भौजी नहीं भेजावत पैसा। ठीक मम्मी। जी बहुत मोह लड़के का सिखा रहे हो पैसा मांगे का। औ का नहीं अम्मा, मामा ते दिन मा आवत तो पैसा मांगिहैं ना। एक हमार चापलूसिन भौजी है, जब काम होए तो बड़े अच्छे से बात करे, नहीं असमा खिचड़ी त्योहार भेजावे के होए तो गुस्सावे करी, एक महीना से फोन नहीं करी सबे तक का। मम्मी, हम दादी लगे बैठे हैं। हाँ ठीक, बैठी रहो, मामा आवे तो चले आयो। जाए जाए घर के काम कर ले जल्दी से। दादी, दादी, हमका कबीर के दोहे सुना दियो, वही के मतलब के साथ। कबीर के दोहे, अच्छा सुनो। साखी आखी ज्ञान की समझ देख मन माही, बिन साखी संसार का झगड़ा छूटत नाही। दादी, एके मतलब का होत है? एके मतलब यह होत है कि कबीर जी कहि रहे हैं कि संसार का जाने खातिर तुमका ज्ञान का धारण करब अति आवश्यक होत है। इसी के आगे कबीर जी कहि रहे हैं कि अज्ञान से ही झगड़ा होत है। अगर अज्ञान मिट जाए दुनिया मा, तो विवादो समाप्त होइ जाए। अर्थात, मतलब, जौन मन रूपी नेत्र हैं, संसार का देखत है, तो सारा विवाद समाप्त होइ जात है और तुम संसार से मुक्त प्राप्त कर सकत हो। एके मतलब का दादी? एके मतलब यह है कि अगर तुम पढ़ लिख लिया हो, तो तुम्हार जौन अज्ञान के सोच रहत, वह बदल जात है और तुम्हार मन पूरा अच्छा साफ होइ जात है। तुम संसार में कुछ कर सकत हो पढ़ाई के दम पर। हाँ दादी, समझ गए ना, अब हमहू पढ़ा करबे, पढ़ ले आबे ना तो फिर हम बहुत बड़े आदमी बनबे दादी। हाँ ठीक है, जाओ देखियो, जा तुम्हें मामा आगे हुइहैं। हाँ दादी, हम तो भूलिन गए, जा रहे ना भिन देखे। अपने बिटिया की यहाँ साड़ी भेज दे, वो कहत रहे हमका लाल कलर के साड़ी बहुत पसंद है अम्मा। चुरा के रख दे, नहीं अबहिन आई हमार पतोह तो कही उनका दे दे तू, हमका खरीद के नहीं दे तू, जबकि जो खरीदी तब बहिना सुना के चली जात। हर तरह के पेड़ा धुंधिया रख लीना है, दे दे इन्हें पैक करके। अतनी धुंधियन के देख के हमार बिटिया खुश होइ जाई। सब यही बरिया में पैक कर दीना, बेटवा से कह दी जल्दी दे आवे, नहीं संझा होइ जाई। हे भगवान रे भगवान, देखो हमारी अम्मा कतना भर के देती हैं। अम्मा, अतना कौन जरूरत रहे तुमका दिए खातिर? का है हमार बिटिया, तुमसे कौन मतलब? का नहीं मतलब अम्मा, उनके किया तो है सब कुछ, तब ना इतना भर के देतू है। अरे खिचड़िया ही साल भर में एक दिन जात, तुम तो हमेशा खाबे करतू साल भर में 365 दिन। काका भरे अम्मा ये बरिया में? तू नहा ना लिहो कि हमार बिटिया के पेट पिराए लागे। नाही अम्मा, तुम कैसी बात करते हो, हम तो देखित काका दिहो। तुम ना देखो ये बरिया में काका हम दे रहे हैं। सासू अम्मा, तुम तो बहुत चालाक नहीं हो। अब को तुमको कौन जरूरत है देखे खातिर, कहूँ कहूँ सामान भेजे जात तो एमा देखा नहीं जाते। अम्मा, सब सामान पैक कर दियो, ला हम जल्दी दे आई जाए। लिया बेटवा, दे आ जाओ जल्दी। हाँ, ला अम्मा, जा रहे हैं। पता नहीं कितनी दूर दीदी के गाँव है, हम तो थकिन गए साइकिल चलावत चलावत। दीदी, ओ दीदी, जल्दी बाहर आओ। अरे भैया, तुम आ गए हो, बहुत देर लगा दिहो। का कहे बहना, इतनी दूर तुम्हारा गाँव है, चलावत चलावत थक गए ना, थोड़ी देर आराम करन, फिर आन, ऐसे देर होइ गई। कौनो बात नहीं भैया। लियो जाओ, एका रखियो जाए अंदर। ठीक है भैया, हियाँ बैठो, हम चाय लेके आ रहे हैं। लियो भैया, खटिया बैठो, हम चाय लेके आई तो बहिन। ठीक है दीदी, जाओ ले आओ। लाओ बैठ जाए जब तक हमार बहन चाय बना के लेके आवत। लियो भैया, चाय और मोमोज खा लियो। अरे दीदी, चाय तो बहुत अच्छी रहे, मोमोज बहुत बढ़िया रहे। अच्छा भैया, वो खाई हो का? नाही दीदी, पेट भरिगा। कहाँ गए बंटी, देखा नहीं रहे। स्कूल पढ़ेगी का? नाही भैया, स्कूल कैसे जइहें, अब तो छुट्टी चल रही है। कहूँ ख्यालत नहीं है ऐसे ऐसे। मामा नमस्ते। नमस्ते बाबू, नमस्ते। मामा, मामा, चलो बाजारे चली। हम जय भी सिखान रहा, वैसन सेम बंटी बोल रहा। बाजारे घूमे चलियो, चलो चली। अबे सुनन रहा कि बंटी के मामा है, कहाँ चले गए? का कर तू अम्मा? कुछ नहीं बहू, कहाँ रहू? कहूँ नहीं अम्मा, सुनन कि दीदी के यहाँ खिचड़ी आई है। हाँ, आई तो रहे, मगर वह उठाए घर के अंदर रखी है अपने। अच्छा, दीदी बड़ी चलकनी है। कहाँ गई दीदी? पता नहीं बच्ची, अबहिन देख ले तुमका हल्ला करी, जा अपने घरे। जा रहन कहूँ बड़ा नीक तुम्हारा घर नहीं ना। जाई देखी जाए बंटी कहाँ है, ढूंढ लई जाए, शाम होई रही। अरे हमार बाबू आ गवा, का का लीन है बाजार मा? मम्मी, मम्मी, मामा कुछ नहीं लइके दीन। कुछ लइके नहीं दीन, तो झूठ ना बोल, अबे खवान ना 10 रुपये के रोल। हाँ, खाली रोले तो खवाए, समोसा कही तो खवाए हो, तो कुछ नहीं खवाए। मम्मी, हमका मामा कहत है तुमका बेच दे अभी 1 लाख मा। 1 लाख मा? हमें बेटा को बेचे कहत रहे अत्ता हीरा जैसे हमार बाबू का। अउ का, बार बार कहत रहे, कहूँ या लइते, कहूँ वा लइते, हम कहेन तुमका बेच दे, वैसे खरीद ले जौन लिए होए। अच्छा, हमें लड़का का बेचे कहत रहे हो? दोबारा कहा ना, मैं हीरा जैसे लड़का का बेचे खातिन, भले कुछ लेके ना दिहो। रुका, तुमका बताई, थोड़ा प्रसाद दे दई। अब मजा आई मामा के, जौन हमका बहुत बड़े आए रहे बेचे। देखो, तुम्हें मामा का मार के भेज दीन, भगा दीन। बहुत अच्छा करा मम्मी। मम्मी, मामा चले गए, हम जा रहे हैं ख्याले। जा खेल आ जाए। तो दोस्तों, आपको ये स्टोरी कैसी लगी? I hope कि आप सभी लोगों को अच्छी लगी है। तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट करना। फिर मिलते हैं अगली नई वीडियो में। तब तक के लिए जय हिंद दोस्तों, बाय बाय।